कहाँ गए, सुनत यहाँ? पता नहीं कहाँ गए मोटकी। अरे खाना दे। आज फिर पी के आई है नहीं। आवा, आज तोका हम दई दई, जिंदगी भर याद करिहैं। का रे, तै बहिर होइ गई यहाँ का? कामे धंधा से आवत है दोपहरिया से खाना नहीं दे के, हाँ? खाना दे। अरे गाँव वाले गोहार लगा, बचाओ हो। आज तोहका हम जिंदा ना छोड़ब। जब देखा तब पी के आवत है, रोज के रोज तोहार नौटंकी होई गई बाटई है। घरे में कुछो बा नहीं नून तेल, ओका बिना नहीं सोचता। आ दारू शराबे बिना तोहरे पास बहुत पैसा रहत है। आज तोहका कूट कूट के ना हम भूसा बनाई देबै। अरे बचावा हो गाँव वाले। जात ही तोरे बाबू लगे, आज हम उनका लिया के आउ, फैसला होई जाई। जा लिया के आवा, आज तोका हम और कूटब फिर। अगर लिया के उनका लोग के आया ना, तो और कूटब। रुका, रुका, कहाँ भगा? आवत है हमहू तोहरे पिछवे पिछवा। रुका रहा तनी के, रोज रोज के डरामा होई गवा बाटे, रोज पी के अइहैं, रोज नौटंकी करिहैं। इनका ना अबे तो कम मिला बाटे है, और देई तब दुई चार लात सही होइहैं। अच्छा बा, केहू देखे नहीं गाँव वाले, नहीं बहुत बेइज्जती होइ जात है। चारों कइते हमार नाम बा। ई ससुर का नाती कलुआ पता नहीं कहाँ चला जात है, भगवान। मौके पे दिखात नहीं हो तो बड़ी बड़ी फेंके कि हमरे रहते हुए तोहार इज्जत ना जाए, बाल बांका ना होई। ससुरवा कलुआ पता नहीं कहाँ गुल होइ जात है, लास्ट में आवत है। जात ही अब हम ससुर के बोलाए के ले आए तो होई पंचायत। थोड़ा सा तो पिया था जो हम पिट गए, हाय हम पिट गए। अरे राम रे राम राम, अरे बपई रे बपई, अरे बाप रे, केहू बा हो? केहू बा? सुनत हा? अरे राम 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 रे, बहुत पिरात बा। अरे के आयो? रोज रोज आ जाता भीख मांगे, हाँ? के दे रोज रोज इनका लोग के? अरे हम बनवारी अही। अरे मेहमान तू? हाँ हम। कहाँ पी पाए के नाले में लोड लाट के आई हा? साइकिल कहाँ गई तोहार? आ कौने कुकुरे से लड़ के आई हा? अरे बुढ़ऊ, कुकुरे से नाही, चुरौली से लड़ के आई है। चुड़ैल? दिनवा में कहाँ चुड़ैल भेटाई गई? अरे उहे चुड़ैलिया जवन तोहार बिटिया बा, जवन बिटिया अभी है दिए हा और का, उहे मारे से ऐसे तोड़ ताड़ दे रे बा और का। तोहार बिटियवा कौनो डाइनी से कम बा? मार के ऐसे तोड़ दिहेस, हड्डी हड्डी एक ठो एक कई दिहेस, का बताई। अरे मेहमान, हाथ जोड़त ही, शांति बनाए रखा, नहीं गाँव में हल्ला होइ जाई। हमार पूरे गाँव के सामने ऐसे नस नस तोड़ डाल, हड्डी हड्डी, आ तू कहत हमार बेइज्जती होइ जाई, हाँ? हम पूरे गाँव में चिल्लाए के कहब कि तोहार बिटिया मारे से, हमार मेहरारू मारे से, हमका बहुत मारे से। चला, अरे मेहमान, हाथ जोड़ते तोहरे गोड़े गिरी, शांति रहा, चलते ही समझाई देबै। समझावा जिन, लियाई आवा ओका, अब हम रखब ना। अरे मेहमान, इहे अनाप शनाप जिन बोला, शांति बनाए रखा। काहे ना अनाप शनाप बोली, हाँ? अनाप शनाप हमरे साथे ऐसे कामे करी तोहार बिटिया से काहे ना करब? अरे मेहमान, तोहसे कौनो गलती होइ गई बा, तू ही भुलाता है। हमार बिटिया बियाह के पहले ठीक रही है। ठीक नहीं, घंटा रही है। जब देखा तब भूकंप सुनामी आवत रहत हमरे घरे में, बर्तन ही फेंक के मारत, बेलना फेंक के मारत। आज तो बड़ी दुर्गत कई दी है। का भय आज? ससुर आन्हर रहा, देखात नाहीं बा तोहका? अरे मेहमान, शांति बनाए रखा। का शांति बनाई? आज तो जरते चैला फेंक के मारे से, अब पूरा पूरा कपड़ा लत्ता फाड़ डाले। बतावा, कौनो सूरत हम दिहाड़ी मजदूरी कइ के, मनरेगा में काम कइ के कपड़ा लत्ता ले आई थी, खर्चा चलाई थी घरे से। अरे कौनो बात नाहीं बा, आधी बोरी चाउर रखा बा, लई जा, खा पिया, घट जाए तो फिर लई आया। बुढ़ऊ, तोहार दिमाग खराब बा? हम यहाँ शिकायत करे आई है तोहरे बिटिया के, आ तू कहत हा आधी बोरी चाउर लई जा। हम तोहका भीख मांगे वाला देखात है का, जौन कहत हा आधी बोरी चाउर लई जा? मतलब चौरे तरह हमका दबावे चाहत है, हमार आवाज नहीं दबाए सकता है। हम सुप्रीम कोर्ट तक जाबै, आ जरूरत पड़े तो हम अमेरिका तक जाबै, एकर आवाज उठौबै। अरे मेहमान, शांति रखा, चला घरे में बैठा, पानी सानी पिया, अबहीं चलत है समझाई दे बिटिया के। बहुत होई गा समझाई समझावा, अब ओका लियाई आवा, हम ना रखब। अरे का बा जीजा, का हालत बनाए रखे हा, हाँ? देख ले बेटवा, देख ले, तोरे दीदी करदसना है और कुछ नहीं। अरे हम सोचे कि कहूँ पी खाए के साइकिल में गिरा है, फाट डाए है कपड़ा उपड़ा। तू लोग अपने खान जैसा काहे समझाता सबके? अरे बेटवा, उहे हमहू समझावत है, हमहू समझ गए। हाँ, शांति बनाए और पानी वानी पिया, दिमाग ठंडा करा, चलते ही बिटिया को समझाए दे। हम बताए देते ही, हमार नाम है बनवारी और हम है सब पे भारी। अब की बार समझाए दे, कायदे से रहे, नाहीं तो हम घरे से निकाल देब, रहे न देब, यहू समझ ले। अरे मेहमान, हाथ जोड़त है, शांति बनाए रखा। शांति तो ना बनाए पाओ, बहुत होइ गया। अब हम चलते हैं पूरे गाँव के तोहरे बतावे। अरे जीजा, ऐसे मत करा। चुप रहा सरऊ, तोरे करदसना है सब। चला हाँ? आवा जल्दी, होई पंचायत। रुका तो बतावा तो पहले। का बताई तोहका? जीजा के थक पंचायतिया होई तोहरे घरवा, तोहार बहन भाग गई का? ए बुढ़ऊ ए, एका सारे के बताई दे। काहे बरे पंचायत होत नहीं, मार के ही गिराई देबे बहन, तू बाप बेटवा के, इहो समझ ले, हमार खोपड़ी गरम बा। अरे नहमान, हाथ जोरत ही, शांत रहा, चला हम पहुँचत ही। पंचायत तोहरे घरे ना होई, अधियौरे पे होई। हाँ, हाँ, अधियौरे पे होई, चला। बाबू ए, हाथ गोड़ ढेर ढेर के मत जोड़त जा, हाँ? पीही खाई अपना, आ गलती हमरे बहिन के निकरी। अब पंचायत होई, नहीं घरे से निकाल देब। आ जात ही दुई क्वार्टर मारब बंटी बबली, अब मारब ऐसे मोटका के गोड़ हाथ तोड़ देब, यो समझ लिहे। शांति बनाए रखा, आवत ही, आवत ही। हाय राम रे, अरे ऐसा क्या गुनाह किया जो टूट गए, हाय टूट गए मोटकी के हमार से। अरे यार बनवारी, काहे मुन्ना लटकाए के बैठा है? बुलावा अपने मेहरारू के। हम ना बोलाउबे प्रधान जी, हमार नस नस पिरात बा, आपई बोलावई। अरे मोटका भौजी। कवन है रे दहिजरा का नाती, हमका मोटका मोटका कहत बाटे? ओकरे प्लास्टिक के कीड़ा पड़े, हई जाओ धई ले, चला जाई गंगा के घाटे, नौ के 13 होई जाए, भगवती गाड़ू नहीं त हमका मोटका मोटका कहत है। बनवारी भैया, तुहिन सम्हारा, हम पंचायत वंचायत ना कइ पाउबे, हम जात ही। यही बरे तोहका ओटिया दे रहे, तोहरे साथे घूमा रहे पूरा इलेक्शन में, हाँ, तोहरे खान प्रधान बने बरे मार खाए रहे, मारपीट करे रहे दूसरे से, ये दिन देखे बरे कि अखी मेहरारू से डर गया। अरे नहीं यार, तू जवन बोले रहे वही के नाम धे के बोलावा, इतना तेज गरमाई गई यहाँ, कुछ पूछा ना, लगत मार देही हमहू के, तोहका त पीटे रहे ना हमहू के। अरे हम प्रधान बोलत ही। प्रधान हो चाहे प्रधानमंत्री हो, अगर कायदे से बोलबा तो इज्जत मिली, और ना बोलबा तो ना इज्जत मिली, फिर लाते घूसा मिली। यार बनवारी, आए दिन तोहार झगड़ा मार धाड़ होत रहत है, तोहार हम समझौता कराउब यहाँ गाँव में कि अपन प्रधानी देखब? मनरेगा काम चलत बाटे, तालाब खोदात बाटे, पेड़ लगावत बाटे, खड़ंजा बिछवावत बाटे, यहाँ कुछ काम धाम करब कि बस तोहार समझौते करावत रहब? अरे प्रधान भूल गया का, अगले प्रधानी न लड़बा? कितना हम मेहनत करे रहे, कितना पापड़ बेले रहे तोहर प्रधानी में। का है प्रधान जी, काहे बिना बुलाया है? कुछ काम बा का? जिन बैठा, ए जिन बैठा। काहे, का होइ गया? अरे प्रधान जी, कौनो भरोसा नाहीं बा, कभी लागे धौंकई। भौजी उधर बैठा, तहीं दूर बैठ जा। हाँ, नींबुआ के पेड़वा लगे बैठ जा, सुनाई ना। तू लोग बोलत जा, जा, हम यहीं खड़े खड़े सुन लेबे, हमका और काम बाटे है। तोहार लोग के पंचायत सुने बिना तनिक बस आए हैं, 5 मिनट टाइम निकाल के बस। और तू अब भी इतना बकर बकर बोलत है, और तू बहुत ज्यादा आजकल बनत है यहाँ। का बनत ही? अब अकेल नाहीं है, प्रधान हुए हैं, अब हमार हिम्मत दूना हो गई बा। चुप रहा यार, तू लोग तो झगड़ा ही करत रहत है। ये बताओ जी, काहे इनका मारू है बनवारी के? का बताई प्रधान जी, रोज दारू पी के आवत है नी, रोज नौटंकी करत है नी, तो का करी, मारब न तो और का करब इनकर? देखा प्रधान जी, जवन हमरे साथे घटना घटत बा, पूरा हम सत्य बात बतावत ही, सुना। हाँ, सुनाओ, सुनाओ, सुनाए बरे बैठे ही हम। बात बताओ प्रधान जी, हम दोपहरिया में जब मनरेगा में से काम खट के आई थी मजदूरी कई के, तो हमका खाना पानी चाहे कि ना चाहे? जरूर चाहे, काहे ना चाहे? यो पूछे वाली कोनो बात है? मेहनत करता तो खाना दाना मिलबे करी। अरे यार प्रधान जी, वही बतिया हमहू कहत ही, मेहनत कई के आई थे तो खाना पानी मिले चाही। हियाँ तो लाठी डंडा के बरसात हुई जात बा। ये खाए वाली कोनो चीज है, एसे पेट भरत है? अरे प्रधान जी, इहो बताई दा कि साग सब्जी घरे धरा थी कि नाहीं धरतेन? अब बनवारी, मेहनत करे कुछ ना होए, ओके मेहनत जौन पैसा प्राप्त होता, ओसे साग सब्जी, राशन पानी घरे रखे के चाही कि नहीं, नून तेल लकड़ी। जय राम प्रधान जी। जय राम, जय राम। यह देखा प्रधान, आइ गए सार ससुर। है देखा, होश में बोला, हमार भैया और बाबू आए हैं नी, ढेर के बकैती मत पेला करा। अरे प्रधान जी, अब कौन गलत करे हम? हाँ, कौन गलत बोले है? वो हमार सार हैं, ने हमार ससुर हैं। अरे भौजी, दुई बात गम खा, काहे बरे, सही है तो बोले ना बनवारी भैया। अरे यार मेहमान, तू तो कह रहा हमका अधियौरे पे, अधियौरे पे जौन उहाँ महुआ के पेड़ा है, वही बगिया में, वही चौतरा जौन बना बाटे, वही हम बैठा रहे 1 घंटा से। सब मनई से पूछे कि हमरे मेहमान के देखे हो, देखा का? रहिया में देखत है, केहू साइकिल हरा आवत होए, प्रधान आवत होए, दुई चार मनई आवत होए, देखत, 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 देखत थक गए। तब हम कहा चली घरवा देख ले, पता नहीं घरवा मेहमान आए कि नहीं आवत है, देखत है दरबार लगा के बैठा। बहुत बढ़िया कहा, अधियौरे में चली हम पंचायत करी अकेले, तू बाप बेटवा आ तोहार बिटिया मिल के हुई हमका कचरे लागे तोड़ डावे, के बचाई हमका? यहाँ बा तो प्रधान हैं, गाँव देश बा, भाई पटीदार हैं, गुहार लगाए दे बचाई लेही। अधियौरे पे रहा तो काहे नहीं अधियौरे पाया? ओ चचा हो, शांति बनाए रखा, हम बोलत है ना, हमरो इज्जत करे कनो, गाँव के प्रधान है। चला शांत है, तू कहा था शांत ही है। चचा पहले ई बतावा, तू बिटिया पाले हा कि शेरनी? हाँ, खूंखार जानवर जैसा। देखा था बनवारी के आँख साँख फोड़ दे बा, हाँ? ए प्रधान जी, ए, ऐसे भीतर में कहा दे मुक्का मुक्का मारा था ई मोटकी हमका, आज तो जरता ही चैला मुँहना में डाल दिए रही। तू चुप्पे रहा, ढेर के बोला मत। प्रधान जी सुना, तोहरे गाँव में आई है, तोहरे दुआरे आई है, तो ये सब नियाव जिन करा, नियाव करा दुई तरफा, एक तरफा जिन करा। ई का हमरे बिटिया के शेरनी ओरनी बनावता, जानवर बना दिया? ए प्रधान जी, तोहसे हम हाथ गोड़ जोड़ के रिक्वेस्ट करता ही, हम एका रखब ना। इनके बाप से कहि दे, लियाइ जाए, हम ना रखब। ए जीजा, ए, तोहू कम ना यहाँ, हाँ? का बोले सारे, हाँ? अब तहू बोलबे, छोटी मुँह बड़ी बात, का कम नाहीं है? ए, ए, बनवारी, ए, लौंडे, ए, शांत रहो, हाँ? झगड़ा झंडा नहीं, हमरे होते हुए झगड़ा झंडा ना हो चाहिए। पंचायत कराई आई यहाँ, बाप बेटवा के मार कराई आई यहाँ तू लोग। अरे प्रधान जी, हाथ गोड़ जोड़ी, समझौता कराए दे, एनहू कह दे होश में रहे, ढेर कुछ रहे मत, जौन भवा त भवा। ऐसन फालतू में हमार बिटिया थोड़ी इनका मारी। कौन गलती करे हैं हम, काहे बरे मारे थे? बतावा तो प्रधान से कि हम मजदूरी कइ के आई थी जब दोपहर में, तो हमका खाना नहीं मिलते, लाठी मिला था, लाठी मिले पेट भरी? अरे यार मेहमान, सीधा पिसान रखे रहबा, जब गोहूँ चाउर रखे रहबा, नून तेल लकड़ी रखे रहबा, तब मिली, कैसे मिली? मतलब कि तू बुढ़े हमरे घरवा में आवत लालटेन लेके झांके देखे रतिया में का कि सीधा पिसान बा, नून तेल लकड़ी बा कि नहीं बा? हाँ बिटिया, तहूँ बताओ, सीधा पिसान बा कि नहीं बा घरे में? बताओ, एमे केकर गलती है? बाबू, ये रही गलती है ये पूरा। अब बताओ प्रधान। अरे बाबू, हम जाने थे बेवड़ा नंबर 1 के हैं, जहाँ तहाँ पिए रहते हैं। इनके साथ एक ठे काला बैगन बा, जला हुआ कोयला, वो पता नहीं कहाँ बा, वही के संगत में बिगड़ा है। गाँव में कौनो इज्जत नहीं बाटे। हाँ, देखा वही हर चौराहे, हर गुमती, पानी की गुमती पे समोसा, चाह, पानी के लिए उनकर उधारी बाटे। का हो बनवारी, अब तक ते गाँव में सूचना रही, अब ससुरारी तक तोहरे की सूचना पहुँच गई बा, तोहरे कारनामा के। सुना बनवारी, जौने मेल के तू बियाह करे है ना, तू जिंदगी भर मार खउबा, जौने हिसाब तोहार चरित्र बा। एक बात बताओ प्रधान जी, तू हियाँ हमार फैसला करे आई हा, हमरे तरफ से आई हा कि तू हमार बेइज्जती करे आई हा, हाँ? दुआ नहीं देता यार, जे बापे इतना खूंखार दिखा दे बेटवे, तो ओकर बिटिया खूंखार का ना होई? बतावा ले, बाप बेटवा आए हैं अपने बिटिया बहनी के समझावे बरे कि दुई चूड़ी और टाइट करे बरे। बाप भाई के साथ पाई के बिटिया और उफान मारी और लड़ी। प्रधान जी का समझावे, जब हमार गलती होते तब तो हमका समझौते, हमार कौनो गलती ही नहीं, बस सारा गलती इनकर रहा है। अरे जब मनई मेहनत मजदूरी करत बा तो ओकर टाइम से खाना पानी दे। ए प्रधान जी, हम तो कहे कि हमार दुनो जने का अलगौजी कराए दे, हम मेहनत मजदूरी कइ के आउबे, एक दो रोटी ऐसे खाए के, भौरी लगा के, खिचड़ी लगा के खाए के सुकून से सोउब तो। ए बनवारी भैया, बियाह शादी करे हा साथे रहे बरे, ढेर का पगला जिन, समझा कि नहीं? बियाह शादी करे हा तनी तुहिन दब के रहा। का प्रधान जी, जब से बियाह भवा बा देखत हा इतना वजन से हम खुदे दब के रही थी। समझा करा बनवारी। ए बिटिया, तुहिन तनी गम खावा करा। वो गम खाए वाली चीज है, हाँ? वो गम खाए के जिंदा रहा था। अरे मेहमान, तोहरे गलती होई, तुहिन क्षमा मांग ले बिटिया से, बिटिया माफ कर देन का। ओ चाचा ओए, अरे अपनी बिटिया के समझावा करा तनी, दाब के रखा, बिटिया लोगन के ऐसे न करे के चाही। देखा मेहमान, मानत है कि थकाई पे पिए जरूरी बाटे, लेकिन पिया खावा करा, आए के शांति से सोई जावा करा। हाँ, हमरे बाबू की तरह मारा पर भाई ना पकड़ाई झट जाई, बस टपा टपा बोल जिन, हम बात करते ही ना। प्रधान जी, हम कहते ही एकर बहिन नागिन है, नागिन। का कहा, का कहा? ए बनवारी, ए, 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 लौंडे, मार जिन करा। देखा बनवारी, सुना चाचा, अब हम पंचायत ये फैसला वैसला ना करवाई पाउब, हम जाते ही घरे। ओका लोग के जवन करे होए तवन करा। कहा तई प्रधान जी, फैसला करा या ना करा, हम होके अपने साथे ले आए, चला अपने घरे एक कमरा दे दिया, वहीं रहबे, कम से कम जिंदा तो रहबे। देखा बनवारी, हमसे ना हो पाई, समझा कि नहीं, हम चलत ही। अरे रुका ए प्रधान, कहाँ जाता हमका छोड़ के? इन्हन तीनों तो यहाँ हमका निपोर दे ही। देखा बिटिया, झगड़ा पताई मत करा करा, मानत है कि तनी मेहमान पी खाई लेथिन, पियत खाते सब, पियत खाते तो हम आहू, समझे कि नहीं? हाँ, अपने मनई परानी केहू मारत नहीं। हाँ, ठीक बाटे बाबू, हमरे गलती बाटे है ना, लेकिन का करी, जब ढेर के पी लेथिनी, मार उल्टी करत हिनी, उ करत हिनी, तो घेर्राए के ले जाए के पड़त है, तो गुस्सा आई जात है, का करी, हमरे गलती है, ये मानी थी, गलती होई गई, अब ना होई। ठीक बा, अब रहा, अब वहीं गाँव गुस्सा के आई जाही रही, उनका खाने में पानी दे देवा करा, बस।